कहाँ? ये पहले बतावा। ई साइकिलिया केकर है? कुछ ना रे, वो जात रहे तहीं दवाई देवा जौन हकी की। अब ओकरे भा का हुआ? एकरे अथी पिरात करे, कहा था हमरे बहुत तेज, बहुत पिरात हो, करिहे पिरात का। अरे करिहे। तोहार तोर बिटिया के ढेर हम पटी नहीं करत हई हो। सब केकर करत हो? हाँ। हे बूढ़ा, देखा, अब तक हमरे भतार के बहुत कुछ बोलू, अब ना बोले दे। पैसा खैती है, बाकी तो मारा ना, बहुत गिराई, गिराई। ना, जब तक तोहका माई करत रहे, तब तक तोहार बेटवा रहे ना, अब हमका मेहरारू कहा थे ना, अब हमार भैयन जानू कि ना? अरे तोहार भैया, तोहार तो सब रहे सब दिन के लेके आए रहू। ए कुल निहर मुना का ये कोहनी मार दे ना, मुँह भरता हो जाई तोहार। हाँ, फोड़ दा, फोड़ दा, ई सब दिन खूटा पूजा बियाहो न होई। ई रहा तोरे करे जब नून दर्रा। चली देखी माँ जरइया कितनी बड़ी बड़ी भई बाटे। कहे रे भराई के पता नहीं भरे हैं कि नहीं, एक पतोह बाटे, उ तो बाहरे भीतर निकलबे नहीं करत, एको नहीं, जैसे हरदम गौने दुल्हन भई रहत। पता न का घर में मोबाइल लेके हरदम पेलियान रही, पेलिया के नहीं। एक बिटिया बाटे, वो सुनत है ही नहीं। चल के देख ले जरइया। एक्का नाई घर में से बाहरे निकलत नाई, हैं? ये देखा, दू तीन से कुकुर ही बैठा हैं, बैठ के लोड़ के मारे कुल चौपट कइ दिए, हैं? खपा सियान कुल कुकुर, और पनियो पाए हो तो जरइया हेतत हेतत भाई हो तो लगावे भी ना। और जब का हम भर के गए है तबे की भरा बाटे, और आरी आरी या देखा, तमाम या घास होई गया बाटे। आय, वही मोबाइल में पता न का करत है, करे कि ना। जब देखा तब लिपस्टिक पाउडर, क्रीम पाउडर पोत ले, जैसे लगी सियार चबाए बाटे। मेकअप वेकअप दाई मुँहे पर ना छूटाई। हाँ? हमरे जी के बवाल लिए पतो करे हैं। ई बतावा, ई ना किया होत बा, एक बिटिया बाटे हरामजादी ना सुनत। करे हे पतोहिया, मर गई हुई घर में। हैं? ई जरई होई, ऐसे जरई होत है, जब एमा घास पताई कुछ निकलबे न करी, काव धान होई, काव खेती में बैठी? एक तो भगवानवा कंचोदवा पानी नाई बरसत बाटे, रोज जौन चढ़ी, उतरही, गरजही, जैसे लगी सब कुरई देही एक आध घंटा। बतावा, ई कुल अब हम बैठ के कुल घास निकाली, केतना जरई में घास बा। अरे राम हो राम, एक तो बुढ़ौती शरीर बाटे, केतना दिन हम जोगाइबी कुल, आए? हमार तो जाए वाला पाखी आई के बा, ई नाई कहत हइन है कि अब हमही घर पिछवारे बाटे निकल के आपन देखी खेती कियारी। अरे राम हो। बतावा, ई नाई कहन पाइप उठाई के खेते में फेंका बाटे, आय? ई ना काट गने के भर भूर के जौन है मोर के ले जाई घरे धई देई। जानत हन जौन है कौनो भंगार संगार बीने वाला आवे, उठाए ले जाए पाइप। इतनी महंग पाइप बाटे, 3-3, 4-4 हजार पाइप आवत है। चली मोर के उठाए ले चली, सीधा फैलाई तब ना। एक बिटिया कौनो काम लाए ना बाटे, दियो एकदम खराब करे बा, कहाई के ना। ले वैसे मोर के ले जा। अरे माई, ते का परेशान होए लागी, रहे देवती, हम आए होई त मोरे फैलाए होई। हट, चली जाओ पहले अंदर ना, चढ़ावे एड़ा मारब ना, नुपुरिन जाबू एकदम से। का इतना गुस्सान है? बड़ा चमक धमक वाला साड़ी पहनी, जब पतोहे सामने तही बिटिहनी भा है, तब का होई? तब करा, अब शोभा ना देत, लेकिन तोरे ऊपर खेत के काम। चल हट, हट। चल हट। इहे कुल निहर मुना का ये कोहनी मार दे ना, मुँह भरता हो जाई तोहार। हाँ, फोड़ दा, फोड़ दा, ई सब दिन खूटा पूजा बियाहो न होई। ई रहा तोरे करे जब नून दर्रा। एक तो भौजाई रही घर में पलियान बाटे, सूत के मोबाइल देखत भतारे सामान। तोहरे करेजा में इतना हिम्मत नाई बा, पतोहे के सामने बोल दही, बिटिये के ऊपर चढ़ के चिल्लावा करा और रखे पड़वा एस भाई बा बाटे, ओकर कौनो अता पता ना रहा, तो दिन भर जब इधर उधर से घूम के आई तो मेहरारू कुहे जाई चूमी चाटी, बस निक के मेहरारू पाई के बाटे, ओके कौन होश तो तोहरो ना होश रहते कि हम अपन पाइप हम मोर के धई जब कौनो उठाई ले जाए। बतावा, इतना है, इतना गठियाई गठियाई नैहरे भेजवाइबू, बहिनियौरे भेजवाइबू, ओनहु भेजवाइए, हमर ई पेट बा जवन हम खटी। आय हो मैया, इतना कुल घर में गाजे है, रात दिन ना खात केहू का करे, ना मोटा थोके भी ना केहू का करे। हाँ, तो आज जतिये बाटी टिहरी होई वाला। हाँ, जतिये का खून चूस या तो खटाई खटाई हम एकदम मारी ना आवत हो, बियाह ना करबू त हम भाग जा, पहिले बताई देत। तो बियाह करे तो तब काहे ना करी? तब तो कहू हम 10-12 साल करब ना, हम पार्लर सीखब, हे ही सीखब। अरे तब कुछ सीख पढ़बा बाटी, अब तनी देख ना, बिटिया ना कहे त एकर मतलब बियाह ही जिन करे, जिंदगी भर ही खटावा। का जानी कैसन होत पार्लर लालर? हाँ। दुनिया का मेकअप पोत लेही, हो जाही जैसे लगी बुरी। अब कही देबै, हर महीने में जवन जात हूँ थ्रेडिंग करावे, फेशियल करावे, आई बेर जात हूँ चिकना होए तब ना आए। बने इहे कुल महतारी देखबू, इहे कुल देखबू। जाबू भतरा के तो पता लागी। हाँ, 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 अरे यार, हाँ, कर, कर, नहीं, हम दे देब, नुकुल जाबू। हाँ, हाँ, करा अपन, हाँ। बिटिया, हाँ, बिटिया के नहीं, नहीं रहा तो महतारी हरदम बाजे उठी रही, हरदम। जाओ ऐसे ससुरमा जाओ ना, संझा क जाओ, सवेरे लुक्की लगाई चली आओ, और ऐसे चढ़ रही एड़ा मारी ना, बाहर आई कैसे गिर जाऊ, गिरे की नाहीं। महतारी है तो नाहीं बोलत है ना, जा ओका बोलाए दे घर में से, बोला। हाँ माई, और कैसे बाटू? ठीक बाटू? जरई तोहरे पर गइल? हमरे त कहिना के परी बाटे, बाकी हमरे बुढ़िया एकदम कर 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 कहीं आवत है। इतना गर्मी होत है ना माई, इतना गर्मी होत है। एक ले तोहे कहे रहे अपने बियाहे में कूलर दे दू, फ्रिज दे देहू, एसी दे देहू, पर कुछ दिहू, एक खरखरावा पंखा थमाई दू, उहो केथो काम करबा, रचको हवा ना दे। आइ के खेते में बैठल है हवा में। भौजी कहाँ गइल बा? हाँ भौजी, पा लागी। अरे भौजी, जवन तोर नंदोए हन, खूब निक के बना हन कि एको काम के न काज के, दुश्मन अनाज के। खाए बदे सीना पे चढ़ा रही हैं चौबीसों घंटा। अरे काज बनाई बड़ी, काज छौकले बड़ी, और बड़ा करिए तन्नी मनी उनका मन कही तो चूम चाट के चला जइहें। अन तो कौनो काम से मतलब ही ना बा उनके, न हमरे शौक सिंगार से, न हमरे कपड़ा लत्ता से, न हमरे खाए पिए से, नद्दी गाड़ू कान के था लायक हैं। अरे तोहरे कहे से भले ना हाथी नियर बाटे त का होए। अरे भौजी, देखे में वो भैंस नियर हैं, एकदम मोट बुद्धि के, मोट बुद्धि के। और काटे, जैसे वन मोटे, उनके दिमकवो मोटे बा। कुछो काम के नाहीं बाटे। हम तो पछतात है इनसे बियाह कई के। घर में रहाइस ना रहत गर्मी के मारे, एकले भतार केथो काम के नइखे। ए भौजी, ओके त लगेला कम सुनाबो करेला। इतना चिल्लाए है कि हे हो चला हमके मलहनी लिया के दवाई के, बन्ने हमार तबीयत खराब है, हमके लागत है जूड़ी बुखार आवत है रतिया के, और हड्डी वाला बुखार पकड़ लेले है। खून ऊन जांच करावे के डॉक्टर कहे हैं। ए अन त सुनबे ना करत, बहिर है बहिर एकदम। देखा कब ले आवत है। अरे भौजी, रतिया के ना मछरी बनाए रहे, पेट नाहीं भरा, मैं तो खाबे न करती, जनते है। वो तो खात है हमरे ससुरी वाले। ए ससुरे वाले। लागत है आ गयन। का हो? चलबी न का? कहाँ चली? हाँ? ई बेला होई गए। को है, अब कहाँ जाई लिया के? हाँ? अरे चला, तोहाँ जौन मार तोहरे रोज राती 12 बजे बत्थत पिरात ने, चला ओपे चेक कर, चला ओपे चल। अभी दौड़ो, हमार तो बत्थत पिरात है, तो तोहके अब समझ में आवत है, कब से कहे आई, और जोहत जोहत ई टाइम होई गए। अब चूल्ही में आगी बारे के टाइम होई गए, अब जब बाजार तोहर माई औरो हमें ले देली हैं अच्छे से। किससे बतियात रही जौन रे, इतना जौन शिकायत बतियात है? काहे? हमरे कोई नाई बा का? हमरे माई ना के, हमरे भौजी ना के, हमरे बहिन ना के नाई बाटे? हमरे दुनिया के रिश्तेदार ना बतियाई। अब कहाँ तोहर शिकायत बतियावत रहे कवन? हाँ, तो जा, उन्हें ले चले जा, जा, हम जाते अच्छा, हैं। चल, रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ। हे, सुन, सुन। हाँ। मतलब मोमोज खइबा तो चलबे। मोमोज ना, तो चला, कुल खियाई तबे बताई, चला बैठा। सुना, जानत है, हमरे बुखार आवत है ना, चटपटा खाए के बहुत मन कहत बा। अरे, ही तो जाते हऊ। अइयो बा। सही में? और तो चल, बैठ। खबरी सुनवइया है, तबो ना मोमोज वोमोज खियबा, चला। अरे बाप रे। अरे बाप रे। राम रे, खाए के एकदम हाथी होइ गइल मोटा। चलबा कि ना, देखे के हाथी मुते के पानी। लड़किया चढ़ा दे, ऊपरा, ऊपरा चढ़ा दे, ऊपरा। कहाँ, कहाँ भैया, कहाँ? ये पहले बतावा। ई साइकिलिया के खाली है? कुछ ना रे, वो जात रहे तहीं दवाई देगा जौन हकी के। और ओकरे भा का हुआ? एकरे अथी पिरात करे, कहत हमरे बहुत तेज, बहुत पिरात हो, करिहे, करिहे पिरात का। करिहे ना, एक लिया के जाए दवाई ठीक आई जाए। दवाई दवाई ताने जाती बूढ़ा का, तू अगवा अगवा छेक ले, तू जब कहीं जाती तबे आगे पिछवा में पेड़ पड़ फोनवा में जाती। तो हरदम लगी रहत, तब नाई जात बूढ़ा छेकाए। तो का करी, मेरी माई बहन से ना बतियाई का? रात दिन माई बहन से बतियात और केहू से ना बतियात। ए, चिल्लो मत, अबे यही दवाई दे तुरंत आओ, ठीक ना? चल नदी करे, चुप रह। जरा ये पूरा एकदम झुराई गया, वही में जाए तीन तीन चार चार ठो कुकुर बैठा, ये कुल ना देख पावत है? कौन कमाई करत है? अबे आवत है माता। एक काम करत है, ना फल फूल छुअत है, दिन भर सूते सूते इनकर कमन बथत पिरात बाटे। अरे तै न जनबी बहिन, इतना उ काम करत है ना। हाँ। हाँ, तने जनबी। तो वह हमरे बिटिया पटियाती करत हिन यहाँ। हाँ, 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 तोहार तोर बिटिया के ढेर हम पटियाती करत है हो। सब के कर करत हो? हे बूढ़ा, देखा, अब तक हमरे भतार के बहुत कुछ बोलू, अब ना बोले दे। पैसा फैटिया ढकेल के मारा ना, बहुत गिरा, गिरा। ना, जब तक तोहका माई करत रहे, तब तक तोहार बेटवा रहे ना, अब हमका मेहरारू कहा दे ना, अब हमार भैयन जानू कि ना? अरे तोहार भैया, तोहार तो सब रहे सब दिन के लेके आए रहू। लेकिन आए रहे, तो तू अपने भतार के लेके आए रहू। हम तो ना लेके आए रहे, का बुढ़ऊ को लगा जात हऊ। ए, बुढ़ऊ को लेके आए, तू हमरे भतार के साइकिल के घरे। का हो, चलबा कि ना हमके? चश्मा लगाए हैं लोग, चश्मा लगाए के उतान होई चलत हैं, देख ले भैया, हम चश्मा लगाए हैं। हाँ, तो का है, तो हाँ, तो फट था। मोबाइल ले लगाए ले हैं, हट, ये हीरोइन बन गया था एकदम से। ई बुढ़िया हमरे एकदम सिंगार के आगे पीछे पड़ी बाटा है। हट। अरे बाप रे। ये ऐसा हम पतोह देखे आई, कंगड़िन जैसे आई बा हमरे घरे में। न एक काम करत बा, न कुछ करत, तब एकर कवन देह गोड़ पिरात बाटे, हरदम करिया उठी बा।